ललका जीजी, कब से हमरे ई अटवा पीसा जात है। ई बुढ़ंची भतार काटी आज हमरन का ड्यूटी लगाई दिया, ई ड्यूटी। अरे दखिनहिया, धीरे बोले, धीरे बोल, पिछवे बैठी ही सारवा, अगर सुन लीस ना तो तू खून के मारी हीच ली पिछवा से बरवा तोहार, रह जाबो बिन बार कई। नहीं तो कही तो चुप्पे रहो। अरे फुरा है ललका जीजी, भले हंसुआई दिहु दादा, खतरनकवा तो पिछवे बैठी रे बापाई। हमन का तो नरक भा है नरक, ना हिलता ही ना डोलता ही, हमरे आरामो नहीं कर पाई बात जानो। आज हमन के बदा नहीं है आराम करे कई, आज ये चक्की से आटा पीसे का बदा बाय दिना भर, ई दिना भर में लाग रहो, ये सहिना फैना गड़ाओ दिना भर। नहीं कई, जल्दी जल्दी काम खत्म करो, बतकही ना छाटो यहाँ बैठ कई, और भी घर में बहुत काम बाटइ। अरे अम्मा, करे तो है हमारे साथ, कहूँ बैठी है। अब मशीन तो है ना जावा जाई कि फटाफट कर लिया जाए। अब नाजुक नाजुक हाथ है हमरन का, तो टाइम तो लगबे करी। हाँ, हाँ, काहे नहीं नाजुक नाजुक हाथ रहत है? कमोक दाई तोरे सबका नाजुके नाजुक हाथ रहत है। और जब हुरक रहत है, ला फटाफट, ला फटाफट चला दियाओ, तब तो मशीन से भी तेज होइ जाई, कौरवा उठावे के रही तब। और कमवा करे के रहत है, चक्किया पीसे के रहत है, तब नहीं कमवा फटाफट होई। जल्दी जल्दी कराओ, फलाने के बिटिया, नहीं बहुत बुरा होइ जाई। और भी बहुत काम बाटे घर में, पसरा बाटे, वो कुल समेटत बाटे, जल्दी कराओ। सही रे दखिनाही, अगर हमार बस चलत ना या दुनिया में, तो ये ना हम भतार काटो के जिए नाई देतन। उनका आज हम गटई दबाई देतन। बहुत गुस्सा लागत है एकरे ऊपर, हम साँड़ो के ऊपर बहुत गुस्सा लागत है। हमें बहुत कचुआई दिया ई उज्जर की बरवा, दी चिरकहिया, सिंहिया वाली। ई साँड़वा बहुत कचुआई दिया, ये हम का करी रे दखिनाही, का करी? अरे ललका जीजी, गुस्सा ना करो, गुस्सा करे कुछ मिली नाई। चलो एक ठो गाना गाय लिया जाए, अब कमवा सैगराय जाई, अब बुढ़ंचियो भतार काटी नाई बोली। चलो गाय लिया जाए। अरे दखिनाही तो सहिया कहा थे। गलिया की गलिया हो, घूमेली मालिनिया हो, कि केहू लइहे ना। गलिया की गलिया हो, घूमेली मालिनिया हो, कि केहू लइहे ना। हमरी फुलवा की हरवा हो, कि केहू लइहे ना। हमरी फुलवा की हरवा हो, कि केहू लइहे ना। अपनी महलिया से निकल शीतल मैया हो, कि हमें लेबै ना। अपनी महलिया से निकल शीतल मैया हो, कि हमें लेबै ना। तोहरी फुलवा की हरवा हो, कि हमें लेबै ना। तोहरी फुलवा की हरवा हो, कि हमें लेबै ना। अरे वाह ललकी दखिनाही, सही में बहिनी लोग बहुत नीक गाना गाए हो तोहरा दुनो जनी, बहुत नीक गाना गाए हो। मना दिला एकदम हमार खुश होइ गए, खुश होइके झूमे लाग। बहुत अच्छा बहिनी, बहुत अच्छा। त बूढ़ा हो, यतना खुश होइ गए हमरन के गनवा सुन के, त तनी कहूँ डोल घुसुक जाओ, हमरो सब यहाँ से घुसुक जाई, तनी आराम आराम कैली। है नहीं कहीं मुड़िया बैठी ही, न कुछ कई मिलत है, न धई मिलत है। तनका आराम नहीं करे के बदा है हमरे दूनो मिलिन का। ठुमटकी गधैया ही, जौन हमेशा चादर ताने सूती रहत ही। ओकरे तो जैसे कौनो कमवे नाई बिलगात बाटे। आ दिना दिन और मोटा चली जात ही गधैया, हथिया। ओकरे कौनो काम नाई सूझत है कि ला तनी कुछ अपने मन से कैली, पता नहीं कहाँ बाटी। अरे दखिनाही कहाँ होइए, कहाँ टर्रात होइए चादर ताने, पागुर करत होइए, जौन कुल खाए के लील के गई ही, वह कुल पचावत होइए सूत का और का। सिर्फ हमरहिन का बदा नाई है आराम करे का। अरे हे ललका जीजी, तनी बुढ़िया के होसुआ दिया मोटका जीजी के बारे में। हाँ, सही है कहती तू दखिनाही। हे अम्मा। का ललका दुलहिन? अम्मा हव, मोटका जीजी नाई देखात ही। अब का बताई ललका दुलहिन, ई मोटकी कहाँ है? पता नहीं कहाँ गदहिया बैठी बाटी कि सूती बाटी, कहूँ देखाई नाई परत बाटी। सुबह से मुँह नाई देखे हन, जब से वो खाना खाए के लील के गई चपड़ के। त अम्मा हव, ऐसा कैसा तू बर्दाश्त कर लिया लियो कि दुई पतुआ काम करे और एक पतुआ जाए के टर्राए के सूते? तनी वनहु से कह दिया कुछ कह डारे अम्मा। हाँ, सही कहा थी तू ललका दुलहिन, बलाई थे मोटकन्नो का हम। मटकी, या मटकी, मटकी रे, गदहिया, या भैंसिया, गदहिया रे, कहाँ जाए के खाक पागुर करत है? पागुर करत हुआ तो चली आओ सीध कायदे से यहाँ। रे आई था अम्मा, का चिल्ला लागा थी, वो आई था। का हुआ अम्मा, का चिल्ला लागा थी? तनी बस सूता बैठा ना जाती हूँ, जैसे निदी आवत है तैसे चिल्ला लागा थी, या मटकी या भैंसिया। मने या कुल जिंदगी भर काबो सुतारे नाम ना लेबू हमार। लेब, काहे नहीं सुतारे नाम लियब, लेबै हम, लेकिन तनी मत दुबराई जाओ, तब लियब। ऐसा मौत का गधैया भैंस असराबो और ऊपर से सूत सूत और भैंस होती जाबो, त मने तुहे सुतारे नाम लियब और हथिया काब, भैंसिया काब, गधैया काब, जो नहीं मन तुअन कहब। रोक के देखाओ हमें, रोक के देखाओ, काम दीदम नाहीं देखात है तोहे, जा जा सूती रहती हो, चबुआ आलू पकड़ के, हाँ? मने हम सुतावे खाती तुहे लइके आहन फलनवा के यहाँ से, हाँ? लोला लाल के बिटिया, भतार काटो, तुहे काम नाहीं देखात है, सूते का पहिले देखात है। अरे अम्मा रिसियाओ ना, जौन बताओ तौन कह डारी अम्मा, लेकिन ई मियाँ ना हमरे ऊपर रौब झारो, हम डराए जाइत अम्मा, हमार देहिया पूरा थर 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 कांपे लागत है। बताओ का करे खा, बताओ, बोलाओ ना कर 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 कर, हम कह डारब दादा, बताई दो का करे खा। काहे ना काम बाटाई? अरे वाह बुढ़िया वाह, तोरे ऊपर तो आज हम कच्चा होई गन। लागत हमरे के ऊपर तरस खाए के बड़की जीजी का बलाई चक्की से आटवा पीसे खाए। लागत छुट्टी मिले वाला है दादा। जाई तनी मेरा मुँह सूत बैठ जाई, उठन जाई दादा, बहुत पिराए लाग दहिया वहिया। हे मोरी मैया, चलो छुट्टी मिला लागत है। हाँ तो अम्मा बताओ का करे खाए? अरे बड़की जीजी करे का है? आओ, आओ ये बैठो, अब पीसो चक्की से आटवा। हम जाई तनी सूत बैठ जाए, हमार दहिया यहाँ कुल बहुत पिराला। हथवा तो हम लोग घुमात घुमात बहुत पिराए लागे बड़की जीजी। आओ, ये अम्मा कहे चाहत ही कि अटवा चक्किया से पीस दियाओ, ललकी देखनी है थक गई। आओ, आओ बड़की जीजी आओ। नहीं हो अम्मा, ये तो कहा चाहती बड़की जीजी से। पूरे बुढ़िया हमसे चक्की से आटा पिसवावे चाहत ही। अम्मा, बोलती काहे नाई? कहती नहीं बड़की जीजी से आवे आटवा पीसा, हमरे जाए तनी आराम कैली। घुघटारो भतार काटो, भतरा काटो नहीं कई, आराम करबू तू, आराम करबू दूनो जनी। अब तारे सबका आराम ना हराम में बदल दिया। ना जौन करत हूँ सीध कायदा से कराओ, बस बताई दी थाई। हाँ? तब अम्मा का करे बड़की जीजी का बलाई हूँ? ना, ना, हम ई नाते बलाए हन कि तबनवा से यहाँ बैठत बैठत गहन थक और लाग गहा बहुत तेज भूख। त पहिले जाए, पहिले जाए अब पकौड़ी, चाय, कुल नाश्ता बना के लेके आवे हमरा खाती बढ़िया बरह बिंजन। ओकरे बाद में आवे हमार गुआर हाथ कुल सारा तेल लगाए का। हम बहुत थक चुकी हन। ई नाते हम इन्हें मोटगदरों का बलाए हन। चक्की से आटा पिसवावे कत्ती नाई बलाए हन। हाय रे मोरी मैया, चला चक्की कटवा पीसे के रहा तो चला उहे पीसे के रहा। अब चली अन्ना कत्ती हम पकवान उल्टी। अरे बाप रे बाप, ई तो और भारी भरकम काम दे दी समय बुढ़न की भतारी काटी। सुनत ही मोटगदरो? अम्मा, सुनन, सुनन जौन कहे ही। हाँ तो सिर्फ सुनबे ना करो, जा जल्दी से बना के लेके आओ, बहुत तगड़ा भूख लागा, जाओ जल्दी से लेके आओ हमें कत्ती। ठीक है अम्मा, सूतब तो सवार बा है, हम नहीं।